चली देखी, घाम होइगा हवे, अबहिन तकले आए नहीं ना, उनका भेजे रहेन, पता नहीं का करत हैं। अबे वाह, तोरे छगड़िया के मारत है, वाह। कौन आटे मारत? या ऐसे मरी है यार। तोहरे इतना हम सही रहिन ना, जब नान नान, केहू छगड़ी वगड़ी मार दियत रहन ना, तुरंते पटक के होइन मारे लागत रही। जाए का मार के आ तो, अगर इनके पापा कुछ बोले, हम मारब। जा मार के आओ, जा। का कहे, हमरे छगड़िया मारत है? हमरे खेते में पड़ी रही। खेते में पड़ी रही तो मारबा? वाह बे वाह, तू का ढकियल दे, ऐसे ढकियल दे यार, मार एका, मार, मार। आ दैया, तहा छगड़ियो मारे और तू का पटकता हो है। मार एका, मार, मार, उठ के मार। पटक दे, पटक दे। दांते काट ले, दांते काट ले, दांते काट ले। मार, मार। चली यार, देखी, उ का लौंडा के भेजे रहेन, उ सार जंगर चोट्टा हुआँ लौंडा लड़ाए रहा हवे। दुनिया के धान निराए गवा हवे, हमारे रहिगा हवे बहिन तक ले। और हुआँ लौंडा लड़ावे गवा, अब के हम धरा दुला, तब सही होइ जाए। अबे, अबे यार, एक तारी लगाओ तो हथियार पटके मार। पटक के मार, धइ के पटक दे। तू का वाय करत हो? अरे बाबू। तुमका यहाँ लौंडा लड़ावे भेजा है? मनई न कहाँ मिले? अरे बाबू, मनइवा हेरे गएन, बैठ गएन, घाम रहन थोड़ के, हम कहेन संथाली थोड़ के किंची देरी। ये लड़का लड़ावे आए हो? अरे बाबू, मारा ना। कहाँ लुका गो? अरे मारा ना बाबू, मारबा ना बाबू, पहले बताओ। तुमका इधर आ पहले, जल्दी आ। तुमका हम भेजे कहाँ है और आउत कहाँ तुम? तुम मरबा। रुक जा, तोरी नानी के चूरन के दुकान खोलाई। फिर नहीं रुका। मरबा ना तो रुकबे। अच्छा आओ, रुक, यहाँ आओ। मरबा ना बाबू, चल, चल। हाँ ना मारा बाप। जल्दी आओ, आओ, आओ। मारे। अरे, अरे बाबू, अरे, अरे। धनवा का तुम्हार नानी नहीं रही है, पूरा आरे का कहत घास बड़ी बड़ी होई गए है। बाबू, नानी बुढ़ा गया, बोला कि निराश। क्यों रे? अरे। पहले फिर मारो, तुमका सही हो जाई हो। मनई कहा चुपचाप बला लाओ जाए के। गारेन पूरे गौना में हेरे न मने होए, मने होए ना मिलता है, तोरे जंगल चोट्टा के धान नहीं रहे, पैसा नहीं देते। हाल तो मारे लागे, थोड़ के थक गए ना, बैठ गए। नहीं पाए रहेन बाबू, लेकिन 500-500 मांगत रहे, हम कहीं रहा दिए, 150-150 दियम। चल, जा देख जाए के, अगर कौनो मिल जाए तो ले आओ जाए के, और नहीं तो हम जाए देखी जाए के। मिलते ही नहीं ना, जा हेरा। जा देख लिया जाए के, फिर हम जाइत है। बैठो यहीं। जाइत हो, हम देखी जाए के। जब हम ही ना पाएन पूरे गाँव में मनई, तू कहाँ से पाई जावा? जाई देखी जाए रसीला भौजी, अगर हुए बैठी तो उन्हन के बला लाई जाए के। रसीला भौजी, रसीला भौजी, एक आध दिन तो खेतवा ले गया, हम जानते हैं रसीला भौजी का। कहो, बिरजू हो का? का हो गजोधर? चला यार, धनवा हमार निरा देता। बैगन। कहा? धनवा। वो धान निरावाला देखाते ही हम। अरे भैया। चार चक्का हमरे खड़ी यहाँ बंगला बनाए तो धान निरावाला देखाते। बात तो सही है। पूरे गांव में कुकुर, बिलार, जितने जानवर रहे, सबसे हम पूछ डारा, मनई तो लेके। मुल कोई हमका मिला नहीं ना, अब धान तुम निराओ। तो हम का करी, हम धान में नहीं रो बड़ावा है। नहीं भैया, कुछ तो करा। नहीं, अरे हमरे 40 बीघा हम खुदे अधिया दे ही ना कह पाते, तो हम चले निरवाई, बताओ ता तो। ये बड़ी अच्छी बात कही आप। अरे यार, ऐसे ना हो। ऐसा ना करा यार। चला चलबे हो तो शाम का व्यवस्था करे, हमन दरुआ मंगाए हमन और 2 किलो मुर्गा मंगाए हन बजरिया से। चला, वैसे मुर्गा दारू बात ना ना, वैसे बैठा ही खाली, चला, चली। हाँ, चला, चली। चला, निरवा ली, इतना कहा था। कौन आए खेतवा में? यार भैया, खेतवा तो यही आए, एक चीज तो यार झूठ बोला रहा तुमसे। आवाज झूठ बोला, हाँ। यार मुर्गा उर्गा की व्यवस्था है। यार तू हमको गजोधर चूतिया बना के लेके आवा, हाँ? अरे यार, निरौता धान। अरे। का भैया गजोधर? कैसे खड़ा है? अरे यार, धनवा निरवावे के बुलाए रहे ना इनका। हाँ। बिरजू का। हाँ। तो उनसे कहा कि निरवा लेव, शाम का व्यवस्था करा देव मुर्गा उर्गा का, यार पैसा नहीं रहा, व्यवस्था नहीं हो पावा रहा है। हाँ। ऐसे कोनो बात ना होए, निरवा लेती, बस इनको पैसा दे दा, बस 1000 रुपया। अरे यार, चार आदमी के तो मजूरी तुम खुदे ले रहे हो है। अरे पूरा घर में मिलोगे, धुआं कटिया हो जाए पूरे घर। जा फिर जहाँ पाओ तो मना ये लिया। अच्छा भैया, चला निराय। चला, खेत दिखाओ। हाँ, यही खतौना है। ये वाला? हाँ। चला, चल। कैसे हो, हमारे खेतवा में तू आए, घास वास काटता है? काहे ना उठाए ये, ता बाबू बुलाए हैं, तो आवा ही। माँ बाबू बुलाए हैं? और का? ए माँ बाबू। माँ बाबू और खड़ा बाटे। बाबू हो। का रे? कौन मनई पकड़ लावा, ई डर के यहाँ धाने डाले लागत है। हाँ। एका भगा दिया फटी जाए। तुम का सारे, अरे का कहा, एक तो मनई नहीं मिल रहे हैं, और तुम का कहा तो तुम ला नहीं पा रहे हो है। और जो लइउ के आवा हवे, वहू के निरवावे न देवैया हो। तो जाओ, सुन लो फिर, तनी कौन फटे, उ डमरी जहाँ धान चार रहा है। चलो, तुम मार के तुम और का कहा, धनवा निरवाओ, राजा जल्दी हो जाए थोड़ा। हमका मालूम रहा तुम उठाई गिरे हो, तुमका सारे कुछ ना सपरे तुमसे। नहीं बाबू, पिरात आत तो सवेरे पिरा। वो तो हमका मालूम है, जाओ, अरे का कहा, जल्दी बैठ के दवा खाए के आया फिर। जाते हैं। और पानी लिहा आया। हाँ भैया, हाँ, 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 ट्रैक्टर वाले बोलता है। क्या सुधार है यार पैसा? धनवा क्या है? कितना बाकी है? अरे यार, 10 रुपया का तो फोन करता, आओ, लिया हमसे 10 रुपया। हैं? 10,000? क्यों रे? अरे तो बाबू, हाँ, ना। हाँ, बाबू, कहाँ का? अरे, मारा उसार के हो, पैसा वैसा दियत नाही। जानता, खौसा टा सार बुढ़वा। पीछे देखो, जब देखा तब मारत रहत है, पीछे देखो, हाँ, भाई, पीछे। कहे मनई जाए जो, गए मन, अब बताओ, जब मनई ना ही मिलता है, तो क्यों पैसा देवा, तब मनई मिली है ना? ई सार बुढ़वा पैसे नहीं देते कहू का, खौसट सार, इतना बुढ़ा गया है। अरे, अरे बाबू। ये का कहा था, हाँ? गुरुजी हैं बाबू। हाँ गुरुजी, ठीक है, साथ में बिहान छुट्टी है। तो ठीक है गुरुजी, ठीक है, बिहान छुट्टी, परसों खुले, ठीक है बाबू, ठीक है। कहो, तुम्हारा तो पेट भी रात रहा है। बैगन। वो गुरुजी के फोन आएगा ना, बतला लगन, कहत रहे बिहान छुट्टी आ कोचिंग में। बेटवा ठीक होइगा तुम्हार? पनिया लाया? वैसे का रखे आ घरा मा? का लेके चलाई? पियाना लेके चलाई? कुछ आ घरा मा पनिया पिए का? अरे खूंटी मारे का कहा कुर्ता टंगा है, और जाओ 2-4 रुपया टाफी ले आओ जाके, और पानी भर के लेके आओ फटाक से। जा लेके आओ, हम जाबो, हम ना माँ पेट इतना जोर पिरात है। निरावत है ओका देख, तो हम जाए पानी लेके आओ जाए के। ठीक? ठीक है बाबा। हाँ जा, देखा था, शिकायत से। का रे, डंगरी के सब धान तो ना उचारते है? वैसे में बोला नहीं, मैं खचा के मारा था बाबू, वहीं उन्होंने बचा लिया था। अब लतियाऊ भी धनक खतम पटक पटक मारा। अरे दिहाड़ी करता, दिहाड़ी करा। दिहाड़ी वाली ना, ता दुकान ना पड़ाके पड़ाके गाले मारे ला, समझ में ना कौन कैसी पड़ती है। बाबू हमार आइयो ना, भाई चाप चूप के चला जावे, चाहे उबा चाहे ना बने रहे। उधर सेंटर देखा था, उधर जगह दबा दी हम ना, फाटी था गणिया बोल। तो ज्यादा बनवा, छोड़ दे, भाग जा भाई। जा रे, भाग, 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 भाग जल्दी। अब भाई, भाग। जा, 1000 रुपया मिलत है, कहीं वाला नहीं। 1000 रुपया? और का? अरे यार बाबू, हमका दे होते, मैं निरादित, आज बताइए अब भाई। का बताऊँ बा, हमको पैसे मिलता, हम निरावत है यार। तो का सारी उठाई गिर का 1000 रुपया दे दे। गजोधर के पोत हमका उठाए, उठाए गिर ना गया। ए, मेरे बाप का, आप इंटर कॉलेज में पढ़ी, अब भाई तू रुक, लौंडा के लिए फोन करके मरवाओ दे, रुक। नाम बता, नाम, ता नाम का हुआ? बस नाम बता दे, अच्छी बात, रुक, फोटो अच्छी खींच ले। ठीक। हाँ, नाम बता, नाम। हमारा नाम मधरू आजा। हाँ, रुक, रुक, अब्बे तोका बेहा, अब आई तोका ताक बढ़ा। अरे लौंडी ना, हमारे आगे पीछे अड़ाती है भाई, इंजेक्शन अब आई, रुक जा, रुक जा, रुक जा, बहन, ताक गोड़वा हाथ तुरवा तोका ना, मुर्गी बना। तुम्हारे बाबू खाना सुना लेकिन सारे। हैं? तोरे बाबू खाना सुनान लेकिन। बाबू हमार चूतिया है ससुर दोगला कहूँ के गदही। तुझे ना, तू का 1 रुपया उपया दी है ना, और तू का ऐसे गदही बना दी है। पीछे देखो, पीछे। ऐसे करवा, और ऐसे भगा दी है तो का। का करत हो? अरे बाबू, कुछ ना करत रहे। खेत निरवावे कहा रहा है? देखे, नहीं जाओ, नहीं निरवावे ना देता। सही विचार ना रहा बाबू, सही विचार ना रहा है। का कहा रहा है? हाँ? तुमका का कहा? अरे।